का? तब वहीं रहबा, हम तनी काम से आवत ही। कौने काम से आवत? जाथू अपने सढ़ुआइन से मिली, गइलन फटके यार। कब ले अइबा यार? अरे जाथी, मजा वजा मार के आवथी। अरे यार, तू तो भाई काल हमें पौड़े सिखा, पहले हमें पौड़े सिखाई। अरे यार, जाथी। ओहो डब्लू भाई, पोखरवा तोहार है यार। अरे तोहा ना मालूम यार, मतलब 5000 रुपया दे नगद और 1 किलो भेली। अरे। मतलब लिखाई गया मर्दवा, पोखरा लिखवा ले। मैं यार, बहुत मछरी है यार, बहुत मछरी। अरे मर्दवा, भाई छुड़वाए है तीन ट्रक मछरी हमार। कौन कौन मछरिया है भाई? अरे मर्दवा, रोहू, चैना, पैना, कुल जमा कुल सिदरी चलवा है, कुल यहीं छुड़वा दिले। देखा कितना बढ़िया लगत हमने। यार, यार, डब्लू भाई, बैठे ला जगह ना है यार। अरे मर्दवा, आवा, हेपा बैठता है ना, जहाँ बैठे के मन करे तहाँ बैठता है ना, बैठ के मजा ले, छिप खिलावा, पाँच ट्रक मछली छोड़ ले मर्दवा, रोहू, चैना। यार, एक दिन मारल जा, जाई कटिया लियाई यार घरे से। अरे कटिया का मर्दवा, जाली लियावा, मारा मजा ले, बैठा है मर्दवा। अब बता, दूसरा ले बैठा, न बकायदे एकदम मजा ले। और बतावा, घरे कुल हाल चाल ठीक हो? हाँ, एकदम ठीक। ठीक हो ना, एकदम बढ़िया से? और लइका बच्चा कुछ बढ़िया है? हाँ, हाँ। ओ यार करिया, रतिया कहाँ से मछरिया लिया ला, जो बने लिया ला यार? ऊ आज लिया ले हम सऊदिया से। सऊदिया से? मतलब हमरे पोखरा के मछरी खा, एक दिन खइबा तो जवान हो जइबा, बुढ़वा खइहन सियान हो जइहन। चलता यार डब्लू भाई, मारा जाए यार। अरे यार भाई, हम देखा नहाए भले ही हमने, बात ई हो, एक बार ना जाती। चला फिर से नहाई लेने। अरे मर्दवा, पोखरा के दाना तो पानी कितना, हमें देखा पौड़े उड़े ना आवला, यही के मारे हम ना जाते। अब क्या हन, हमारे साड़ू भाई जो मछरी मारलन, उन्हें फोन करके बोलेबा तो वो अइहन, तो वो मारलन बढ़िया से। तो बोलावा न भाई नहीं के। रुका, अच्छा बोलावत ही। बोलावा। हाँ यार, अपने साड़ू भाई को फोनवा देखा, आवत है। लगाओ। हेलो, हाँ साड़ू भाई, तनी अइता यार, हमें पोखरा में मछरिया मारे का बहुत ज्यादा उतरात नहीं यार। आवा जल्दी आवा, 5 मिनट लगी ना, आवा जल्दी आवा। आवत हन, टेंशन मत ले, आवत हन। अब मराई मछरी चरी। नमस्ते। नमस्कार। अरे साड़ू भाई, इतना हाली आ गए यार। हाँ यार, का करी, तनी तोरे पोखरा में चली, मछरी उछरी देख ली, मार ली। अरे तनी इन्हों आज मार खिया था, हमारे संगी हैं, पार्टनर हैं, हमें साथे पढ़ले हैं यार। सही में? हाँ यार। अरे यार, तो हाथ मिला ले यार, हमरो दोस्त हो गया यार, ये बात सिर्फ बात। देखा, हमार साड़ू भाई हैं। ओ, तू बहुत मछरी मारा था भाई, सुनी नहीं यार, एक आध दिन हो गया रहा। कैसे पौड़ा रहा, तनी हमक बताई दे, ऐसे ऐसे कह के। अरे यार, उ हमरे कान की से आई गेल हऊ, खे खुटुनिया ना होत, वो पी लेबे तो पौड़ा आई जी तोरे। जौन यार भौरा सब कहाला, का कहाला, उ है जौन पनिया में रेंगल है। वो बहुत दिन अच्छा, जौन हेती किरौनिया होता है, जौन ऐसे ऐसे डोलत है, ऐसे। हाँ, वो जैसे ऐसे डोलत है। झुंड बनाई के। हाँ, वो जौन नैया में चपका रही थी। हाँ, वो है, वो है। और बताओ साड़ू भाई, का हाल चाल है? और ठीक बा। सोच रही भैया हो, तनी जाली उली देता, तोरे में पोखरा में देख ली। अच्छा, तो जा, मतलब जाली का सही कूद के पकड़ ला सारी। अरे, को लोग तो ना। कहो साड़ू भाई। हाँ, बोला साड़ू भाई। सढ़ुआइन के बुलावा, चला मछली मार लिया यार, कुछ छोड़बा की? जा तो मतलब सढ़ुआइन कर लेबा, हमार संगी हन करिया, इन्हें लिया जाए, मछली मरता इन्हें सिखा दे। नहीं भाई, हमें पौड़ा ना आवत, बूढ़े अरे मर्दवा, चला के कभी सिखा दिए बस। अरे साड़ू भाई, मार सिखा दिए ने। का बात कर रहा हूँ यार? ठीक है, ठीक है। मल्लाह की चमार है? अरे यार, ना पता, भुलाई। यार, तू यार, बैग में तो दिमाग खराब है। चला, अच्छा, चला, चला, मार लिया जाए। तो जा। जलिया अपन देबा तब ना। ने सिखा दे, मार पौड़े उड़े। अरे साड़ू भैया, जलिया देबा तब ना। अच्छा, ठीक है, तू सब बतिया, तनी जाती यार काम से कुछ। जा तो सड़ुआइन के लगे, हमें जुड़ गई बा। नाही, मतलब सड़ुआइन लगे नहीं। अरे भाई। हाँ, बोला साड़ू भाई। तब इनके भेजबा? हाँ यार, न तू लिया जा, हम तनी जाती आ तो आ, जानते यार, सड़ुआइन तो बोला, तनी जाती काम से। चला ठीक है। जाती। तो जलिया तनी भेजवा दे क्यों से? ठीक है, ठीक है। कहो, तब वहीं रहबा, हम तनी काम से आवत ही। कौने काम से आवत? जाथू अपने सड़ुआइन से मिली, गइलन फटके यार। कब ले अइबा यार? अरे जाथी, मजा वजा मार के आवथी। अरे यार, तू तो भाई काल हमें पौड़े सिखा, पहले हमें पौड़े सिखा। अरे यार, जाथी, अरे यार। नहीं, हम ना जाए दे। जलिया उलिया लेके आई तब ना पौड़बा। अच्छा जा, अच्छा। जाथी तनी सड़ुआइन से मजा लेली मर्दाने के। हाँ, जा, आवा हाली। उन गइलन फटकी। जा लेके आया यार हाली तू, हम यहाँ कब ले बैठब? ठीक हो भैया, हम जाथी आवत।